तनी फोन तो लागत उठौता है ननकलवा का बाप। हेलो। कहाँ पहुँचे हो? आइत है, रहि जाओ, स्टेशन पे आइ जाबे तो बताइ देबे फोन करके, अबे ट्रेन पे है न। अच्छा, अच्छा, हमका जब नहीं बतावत जाओ, बार बार बतावत जाओ, ठीक, कहाँ पे आइ गए हैं। खाना बस तैयार होइ रहा, आइ जाओ, गरम गरम खाओ आए फिरी। अब अम्मा का तो नहीं बताए कि हम आए रहे न है? अम्मा के कहाँ बताएन? अम्मा के बताई तो आवे द्यातई, तोहिन जौन आफत कर कर के बोलाइ लिहिस, चारि बातें सुनवइहे आज हमका। का चारि बातें सुनवउबे? जब मंझिलाऊ आइ गए तो तुम नहीं आइ सकत हा, वही नहीं परमिशन लिहिन तो तुमका परमिशन लिए कौन जरूरत ही? अब आइ जा तो हम बतलाइ लेबे बुढ़ंचा से। चलो ठीक, रखा फोन, अब हमका आवे दियो, तब हुए महाभारत करायो। देखे नहीं बड़की जिज्जी, मने मंझिलाऊ आइ गए, नहीं डेरान अपने मेहरिया कहे में है, आई अम्मा डेरात है, बतावत कि महाभारत करायो। आई, हमरे कहे त कबो जिंदगी में यहाँ नहीं आए हैं। आज कौनी तना दैया दुखन का बोलाए ली ना फोन करके, दिल्ली से हियाँ कहीं है, आए रहे तो आज उनका डेरे लागत घरे आवे में है। बुढ़ंचा के का, ई तो कबो चाहतिये नहीं इनकी आवे का लोग बाप हमरे साथे रहा आए। अब की बोलाए ली ना, जब तक मंझिलाऊ ना जइहे लौट के, जब तक इनहुन का ना जाए द्याब। ठीक है भाई, जब मंझिलाऊ आएंगे घूम टहर जइहे तो इनहु घूम टहर जइहे। चार बातें मंझिलाऊ सुन लेंगे, सुन लिया है, लेकिन घूम टहर तो वही है। ए बड़कई जिज्जी, ई घर मा बस तुमहिन समझदार हो। अब देखे नहीं, मंझिलाऊ जौने दिन से आए, मंझिला के लिहे लिए इधर उधर, इधर उधर आए, मंझिली जिज्जी के घुमावे करत है, नैहरे गई है, कतने कतने रिश्तेदारिन सब घूमी आई है। हमरे कलुआ के बाप आज आई जाई तो हमहू अपन घूम टहरी अउबे। आए? हाँ, वह तो भैया ही आई जाई है तो घूम टहरी आए हो, जाए खातिर बोलाए हो है। साल साल भर बीत जाती, कहूँ जाए के नंबर नहीं आवत है। और देख नहीं ले तू, हम तो कही तरन मंझली जिज्जी फ्रिज लाई के धरी नहीं है, अपने पैसन के हमहू कुछ मंगाए ले तो उलर कूलर। पंखा एक ठे घर में आवा है, तउन वहाँ नाचा नाचा ऐसी वैसी लड़ाई में यहाँ फिरा करत है, हमहू पर्सनल कूलर मंगाए लई। जाओ मन हुआ जौन करो भाई, तोहार पंचन के मनसवा, तुम्हरे पंचन के मनसवन के कमाई। हाँ बड़कई जिज्जी, उ तो हइये है, बस बुढ़ंचा न जाने पावे, जल्दी आवे जल्दी तक का, तो खबर ही न दियो, नहीं तो फिर जान जइहे तो बहिने महाभारत शुरू कर दिया है। कम से कम दुआरे तक का आई जाए सकून से। का रे, तोहार पंचन कब खाए का नहीं बनी गा? सासू अम्मा, रुक जा, बनी रहा खाए का इहाँ। आज बहुत नीक नीक खाना बनी रहा है। का नीक नीक खाना बनी रहा रे? कौन आइटम साइटम बनी रहे, हमका बताई कहू? काहे खातिन बनी रहे, आज घर में कौन त्योहार है कि केहू आवे के जाए का कहू का इहाँ? बताई दे छोटकी ना कि आए रहे छोटकऊ। अरे रही जा तुमहू बड़की दीदी, अब बहिनन से पक पका शुरू कर दई बुढ़ंची। बस सासू अम्मा हंसे बन रहे हैं, आज सबका खाए के मन रहा है। लाए के हमका बनाए के दई दिए, जो बनी गा हुआ रुख सुख, आ खाए ले, खाए के हम ती आराम करी। कई लिहा आराम बुढ़ंचा, कई लिहा, दिन भर आराम ही फरमाऊ तू है, कौनो धंधा थ्वारे कर तू है। जब तक चार दई दुआरे से आवाज न लगाओ, मर जाल निखर के कहू एक गिलास पानी दई दिए, टुटुर उट्टू बैठी रहा। एक जनी भी आए गवा हमार बेटवा, मझिलौना जब से उड़ी उड़ी फिरती हैं, उन्हीं का तो घर में लकई नहीं लागत है। कबो नानी किया, कबो मौसी किया, कबो इहर घूमे जाती, कबो उहर घूमे जाती हैं। उनका ठिकाने नहीं, कब आए रही, कब जाए रही। आके हमार टेटवा कहाँ हइये नहीं हमारे। बुढ़ंचा टेंशन न लिया, काल से हमहू यहाँ करबै। हाँ बहिनी, बहुत दिन बाद हमारे कलुआ का बाप आवत है, हमहू न घूमबै फिरबै। यहाँ घर में घुसे घुसे हमारे जू भी जात है, वही में यहाँ कचाई जात है जू। हाँ, जब मझली जिज्जी घूमे जनती तो हम का नहीं जानित। ऐसा ऐसा ड्रामा फैलाए न बहिनी कि बोलाइन लीना। आ बुढ़ंची के पता चल जाते बहिनी, तो बुलावे थोड़े देते अपने बेटवा का। इका तो बस पैसा चाहिए, हर महीना पैसा। ई हमार पंचन का दुख मुसीबत थोड़े देखत है। चलो बना चुना के हमका लाया जाओ, बनाओ तू बरहा प्रकार। छप्पन भोग बनान जुटी हैं, आज का जानी कैसे खाए का मन का हो कहीं। रुपया पैसा थोड़े लागत छप्पन भोग बनावे में। जौन तेल लोन रहे चुके के बैठी जाओ, जहाँ 10 दिन चली, जहाँ एक ही दिन। देख लिए सासू अम्मा बरबराती नहीं है, गुस्साई नहीं है, इतना सब सुने में यहाँ। ई खातिन कही तरह की बताई दियो। आसी बड़की जीजी, अब इंतजार हमका नहीं हुआ था, जल्दी से कलुआ के बाप आए जाए। आज समझो रीत टकराई दे, वही के बाद काल से हम घूमत चालू कर दई। दे गाड़ी में पेट्रोल भरा, आ जैसे मंझली जीजी घूमी रही वही दिन से हमहू जाब। हमका बच्ची कौनो अकरास नहीं, जाओ जैसे वही घूमे रही जैसे तुम घूमो, आए बारी बारी सबई घूमी लियो, हियाँ के टेंशन न लियो, काम धंधा हम संभाल लेब। ती देखी फोन लगाई भला कहाँ पहुँचा कलुआ के बाप। हेलो, अरे बार बार फोन ना करो, आई तो कही थे, आई थे, बस तीन एक दूरी बचा है स्टेशन पर से, बस बुक कर ली ना ऑटो। अरे तो बताई दे तो हम कहाँ रहे कि हमका बार बार बतावा पर डेट दिए जहाँ पर आई जाओ। आई बतौबा नहीं भाई कि हम स्टेशन पर से आई गए हैं। चल अच्छा ठीक है, हाली आई जाओ फिर। अरे रखी हो फोन, बार बार फोन पर फोन करे जाई रही, बैटरी खत्म होई रही फोन के। चलो ठीक, आई जाओ। आ सुना, रत्तवा से आए रहे ना तो ती खाए पिए कुछ लिहे आ मिठाई सिठाई, हैं? चाय मनई आई जात दुआरे आवत तो। उ तुमका बतावे के जरूरत ही नहीं, ठीक है, हम हरदम लइके आई थे, रेवड़ी उड़ी डाल ली ना रहे गलिन में यहाँ। तो भले करे हो, रेवड़ी डाल ली है तो लइके आओ फिर। हे बड़कई जिज्जी, कलवा का बाप स्टेशन पर से ऑटो बुक करिके आए रहा। हाँ, तो कई घंटा का रास्ता, 1 घंटा मा आइ जाई। अपन जौन है कि तैयारी सब होइन के खाना पीना के, आए जाए तो फिर अपन खावा पियावत जाओ। ए, खाना लगभग बनिन गवा, हमहू जाइती चारा पानी न करि आई जाए भैंसीवा का। हाँ बड़कई जिज्जी, जा तुम करि आ जा चारा पानी, आज रसोइया काम हमहिन का संभारे दियो, कलवा क बप्पा आए तो हमहिन का ढूंढी फिरी। चलो फिर बैठो, हम जाई चारा पानी करिके आई। चलो बुढ़ंची से लड़े का भूत राखे रही, काहे से बुढ़ंची महाभारत करी जरूर आजू। एक तो मंझिलउ का देखेन खफा है, जौने दिन से आई है बिना पूछे पछोरे, आ इनहुन का देख के खफा होइ जाई। अम्मा, खाना बन गया, दे दे। हाँ, अरे कलुआ, अबे रहि जा बे। कलुआ से ना बताई, नहीं तो जान जाई तुरंत है, अबे बुढ़ंची से आगी लगाई दई जाए कि हमार पापा आवत है। का है का तू अम्मा? कुछ नहीं बेटा, बस ये थोड़ा बे तैयारी और रहि गई, बन जाए तो फिर घोराई तो तुम दादी साथे खाई लियो बैठ के। ठीक है अम्मा। अम्मा का बनाए? ए बेटा, बहुत नीक नीक आज पकवान बने हैं, टेंशन न ले, बहुत नीक नीक खाना खाए के मिली। काहे अम्मा, केहू आवत है का? आज केहू नहीं आवत बेटवा, बस ई खाए का मन रहा सबका तो बनाए लीन गा। जा बाहर बैठ जा दादी के लगे। आज तो बहुत नीक नीक खाना खाए के मिली अम्मा। चलो ठीक, हम बैठी जाए दादी लगे। का बताई, इसे बताई देवे तुरंत आग लगाई आगे लगाना। ई बहुत दादी का चमचा है। बहुत दिन बाद ही तो आवत है के बापू। हाँ, नहीं ता बहिने से महाभारत। दुई बातें सुन लिया बे, ओ का? ज्यादा बोली है बुढ़ंचा तो हमहू धमकाई दिया अब। बता, बता भला, 10 बजि गवा है, अब्बे कहि के आन कि जाओ बनाए हुए रुख सुख हमका दई देवा। टुटुर टुटुर दुआरे बैठी बनाई थे, अब्बे तक कइ के घुघुटा ही के कुछ बनि के लाई नहीं कि परस के दई दिया, खाई ले, भूख लागे। ये खटिया पे यहाँ आराम करी। अरे बाप रे बाप, अम्मा तो समनवा ही बैठी है बहिन, महाभारत शुरू करी, का जवाब द्याबे, बिना पूछे जाँचे चले आएन। आज तक का इतने दिन होइ गए, बिना महतारी से पूछे हम गाँव नहीं लौटि के आएन। ई मेहरिया के चलतन हमका आवे का परा, ऐसा ऐसा डरामा फैलाए रही। अम्मा पाए लागी। अरे बाप रे, कहूँ हम सपना त नाई देखित है। ई छोटकौना कैसे आइ गवा है? पाए लागी अम्मा। हे अम्मा, माता जी, ई आज काल हमरे बेटवन के का होइ गवा है? पहिले मझिलौना आवा, अब छोटकौना बिना परमिशन के हमरे। कोई रे, महतारी से बतावे चितावे तो का जरूरत नहीं, बिना आज तक का पूछे, इतने दिन देसा परदेसा से हमसे बिना पूछे परमिशन लिहे आए नहीं घरे, आज कैसे चले आए? सासू अम्मा, उनका कुछ ना कहा, हम बताई थे। दिया जवाब, अब जौन बोलाए के बैठाए हैं। पटैती चढ़ी रही ना तुम्हारे कि मझिलऊ आए घुमावत तो तुमहू घुमाओ आए के। हे बुढ़ंचा, कल्लू के पापा कुछ ना कहा, ठीक है? हमहिन बोलावा, हमहिन। जौनी तना मझिलऊ चले आए अपनी मेहरिया कहे में, वही तना यऊ आए हैं। का करी? तुम तो कबो जिंदगी में यहाँ राजीनामा खुशी से बोलइहो ना, और जब तक ते त्योहार ना आई है, जब तक तुम बोलइहो ना, छोट मोट त्योहार में तुम बोलइहो ना, तो का करी, कहाँ ले बनाई तुमका बोलावे खातिर? ई मारे मजबूरी के हमका बोलावे के परा। जौनी तना वही, जौने दिन से आए मझिला, घूमे रही मझिला, वही तना हमहू तो घूमबई। का हमार नहीं जू करत घूमे कहीं, हाँ? वाह, का जमाना आइगे। कुछ सुने समझे के जरूरत नहीं ना। चला भीतरे, नहा धोआ चले, आराम करो, खाना पीना खाई लिया, आ काल से हमहू घूमबई। बता, बता भला, हमसे बात करे तक का हमार बेटवा राजी नहीं ना। कई रे सुनत है? हम कहे चुप्पे चल लियो हियाँ से, तुम्हारे मुँह से जवाब तो निखरी ना। चलो हियाँ से। देखा तो कैसे भाग लिहिस। गवा नानी जौने दिन से आई घुमाए रहे मेरे बेटवा का लइके, अब यहाँ का वह लीला है। देखा तो बहिनी, देखा तू है आप लोग, मने मालिकाना हमसे बिना परमिशन के देख लियो काव काव होई रहा है। आय, अब तो हमार बेटा पतोहिया हमार सुनती नहीं ना। देखी तो नहीं ले तू, आज तक का इतने दिन भाई दिल्ली बम्बई से दूना बिना हमें परमिशन के घरे नहीं लौटा थे। अब आज मेहरियन के चलता देख लियो, हमसे बातों करे के राजी नहीं ना। का होई बहिनी, खाना वाना लावत कि नहीं वाए? लइका यहाँ घुघुट्टा है, घुस गया है कोठरी में यहाँ। मने हमका खाना पीना कहूँ पुछाइए नहीं नी घर मा। चल अब गोबर अबर तो पाथ आन बहिनी, चारो पानी करी आन। देखी भला सासू अम्मा खाना वाना खाइनी कि नहीं। सासू अम्मा, छोटकी खाना वाना दीसी? सासू अम्मा, ए सासू अम्मा, इनके का होइगा? ए सासू अम्मा, ई काहे मुँह बैठी हमाई? तो कुछ बोलते हुए नहीं ना। सासू अम्मा। काहे करत रे? हैं? हमरे आँखी में कोची है, कहाँ तू? सासू अम्मा माफ कर दिया, लेकिन तू बोलतू नहीं रही था, उहे खातिर नहीं हलाए के देखी त रही ना। मरी नहीं गा नानी, अब जिंदा है, जिंदा। सासू अम्मा उल्टा ना सोचा करो हरदम, हरदम। हमार वो कहे के मतलब नहीं रहा। हम पूछा यार नहीं कि छोटकी खाना वाना देहिस कि नहीं खाए का। ना खाए हुआ तो परस के ले आई। वो का दे घुघुट्टा ही, आजकल हमार चलत है, जौन खाना दई। आजकल केहू कहू कुछ सुनत है? सासू अम्मा खफा एतना कैसे है? हमका लागत छोटकौना आए गवा का? का होइगा सासू अम्मा? का होइगा का? वो नानी आए गवा, छोटकौना लेके घुसी गई वहीं। आजकल तो हमार कहू सुनता ही नहीं ना। बिना हमरे परमिशन के आए बैठी गए दोनों जने। देखे त बहिनी आइ गए छोटकऊ, यही खातिर त सासू अम्मा गुस्सा है। अब कबो बिना पूछे आज तक का सहरा विदेशा से आए नहीं दोनों। अब छोटकऊ मंझलऊ अब की बिना इनसे पूछे जाँचे, बिना इनका बताए चले आए घरे, तो खफा तो रहबे करिहैं सासू अम्मा। एक बार बताई देती फोन करके तब बहिनी ठीक रहत है, लेकिन बताई देती तो ये आवे न देती। कौनो बात नहीं सासू अम्मा, घूम टहर लिए दिया, सबके लइका बच्चा है, अब का हुआ? का हुआ का? तोर कहे का मतलब का है? ई घर की मालकिन हम हन, पूरा जिम्मेदारी हमरे नाव, खेती पाती घर दुआरा, हमसे का पूछबे जचबे न करी कौनो चीज? अच्छा सासू अम्मा, खाना ले आई कि ना ले आई? अब तो ई आएंगे छोटकऊ तो छोटका अपना बिजी हुइहैं, अपन जौन है कि कपड़ा लत्ता फींचती हो, नहाती धोती हुइहैं। चलो हम लाई के दे दी खाना, ना तो खाइन लियो। हमका नहीं खाए का, हमरे भूख नहीं ना, जाओ ठूसा जाए सब जने। यही खातिर सबेरन से 12 प्रकार बनत रहा है। जहाँ पूछित रहन कौन त्योहार है, केहू आवे वाला है, कुछ कहू बक्कु नहीं दिया। इका माने तुमहू सब कुछ जनतू रही है, आय? अब बताया नहीं ना हमसे। नाही सासू अम्मा, हमका तो कुछ पता नहीं रही, हमका तो तुमहिन बताए हो तो जानेन है। देखा तो कैसा बनत है, कैसे हमरी आँखिन में धूल झोंकी रही, मने तोइका कुछ पता नहीं रहा। सासू अम्मा तो हमरे पीछे न पड़ी गई हैं। जाई बहिनी हाली से खाना वाना परस के दइया, एक त भूखी, ऊपर से जौन है कि छोटकऊ आए गए तो और खफा है। लाई के अपन दइया खाना पीना तो थोड़ा ठंडाई। देखा तो यहाँ भागी लिहिसी, हमरे नजरन के सामने नहीं है, देखी कब तक कोठरी में घुसे रहा थी। आजकल मनमानी चले लागी सबके। सासू अम्मा लियो खाना खाइ लियो, अच्छा भूखी हो सुबेरन से। तो खाइ ली सासू अम्मा, हम पानी लेके आए थे। सासू अम्मा खाना काहे फेंकी दियो? चली जाई का चुप्पे उठा के लेके नहीं बहिन, तोर भद्दरे उतार दिया भाई हम। सासू अम्मा तई में हमारी कौन गलती? हम कहीं जात की नहीं हमरे आँखिन के तरे से। भाग ले बहिनी, नहीं हम फालतू है नहीं, हम पिट पिट आए जाबै। हम तो सोचा थोड़ा भूखी, चलो अपना आत्मा तृप्त होइ जाए, खवाई पियाई दई तब। लेकिन आज सासू अम्मा कुछ ज्यादा ही गुस्साए गई। खा लिया जल्दी जल्दी खाना खा लिया। हाँ खाता है नहीं, बता काहे खातिन बुलाए हैं? अम्मा का दे आओ जाए खाना। खाबे करिहैं अम्मा, बड़की जीजी आई गई है, निखार के दिए गई। हे छोटकऊ, गुस्सा है बहुत तेज सासू अम्मा, खाइन नहीं खाना वाना पटक ही दिहिनी। यही के चलतन गुस्सा है, यही कलाकारी जौन देखाए बोलाए बोलाए हमका बैठाइसी है। अब कौन मुँह लगाए के हम महतारी से बात करी? तो का करे, बोलाई ना, मंझलऊ आए घूमत है, आए हम ना घूमी, उनका डेरात का कहू, खाए चाहे ना खाए, चाहे खाना पटक दिए, हम का करी, जेके भूख लागी खाबे करी। मनाए दनाए लिहा छोटकऊ, महतारी आही तुम्हें हम कहा बताए दई, और जौन है गुस्सा है, अब तुम खात हो, मारे गुस्सन के बैठी हैं। तो का करे बड़की जिज्जी, मारे गुस्सन के बैठी, चुप्पे चाप यहाँ चली जा हमरे लगे से। हाँ, हमरे दोनों मनसवा मेहरियन के बीच में कबाब में हड्डी ना बनाओ, बिना मतलब की बातें जौन करे आई है, खाए चाहे बुढ़ंचा चाहे ना खाए, बतावे चली आई है कि नहीं खाती, का करी हम नहीं खाती तो। आजकल भलाई का तो जमाना ही नहीं ना। हम तो कहा ला बताए दई जाए, सासू अम्मा गुस्सा है, कहूँ महाभारत ना शुरू कर दिए, पता नहीं का का सोच रही, बड़बड़ाए रही। आय, हम तो कहा ला छोटकऊ से बताए दई, अपन मनाए दनाए लिए, महतारी आही, अब जौन है कि बिना खाए पिए बैठी है, अच्छा लागत है, लेकिन अब का नहीं, हमका डांटी रही और उल्टा चोर कोतवाल का डांटे भाई। एक तो हम खाना लेके गए ना, तुम हियाँ बैठी रहे, हम कहा ला हमहिन खवाई दई खाना, अपन आत्मा तृप्त होइ जाए, खाए पी लिया है तो ना बोलिहैं गुस्साई है। अभी मानी नहीं तब बहिनो ना खाई नहीं। हे भौजी, तुम ठीक है कहा तू, भले भाई बताई दिया भाई, महतारी हमारी भूखन मर रही बिचारी, बैठी है, हमारे मारे नहीं खाई से के मारे, हम यहाँ खाए बैठी। हम कहे तो कल्लू के बाप चुप्पे खाना खाए ली, उठे बैठी जाओ, खाए चाहे बुढ़ंचा ना खाए, जैका जरी वो खाबे करी। हाँ माँ, महतारी माँ भूखन बैठी हुआ, हम यहाँ खाई। तोरे चलतन महतारी से माँ बात करे के हिम्मत नहीं परी, लेकिन जाई जा हम खाना खवावे, जब तक हमार महतारी ना खाई, हमहू ना खाब। देख लिया बड़कई जिज्जी, आज ये जौन होई रहा ना तमाशा तुम्हरी वजह से होई रहा, ना तुम अउतू बतावे कि खाना नहीं खाए रही सासू अम्मा, और ना तो हमार कलुआ के बाप उठ के जाते, आय? कौर खाए जाते रहा कि तुम टपकी पारियो। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ला पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, बैठी के जेठनी पिया के संग खाए रही। घर मा जेठनी पिया को भड़काए रही। कर दिया ना बड़के जिज्जी हमका दूर अलग अलग, आय? हमार कलुआ के बाप यही ठीक बैठी के खाना खाए जाते रहा, बढ़िया बतलाई त बोली त प्रेम से पूछी त का रुपया लावा, का नहीं लावा, का का लावा है। हम आए के गप्प से बताए दी, हम आए के बुढ़ंचा खाना नहीं खाए रही, उठी के भाग गवा है। सोचा रहा हमार कलुआ के बाप आवा है, बैठी लगे जितना पैसा वैसा कमा के लावा होई सब लई लियाबे, और लियाबे कूलर। और देखा बुढ़ंचा के लगे गवा है, कहूँ ऐसा ना हुआ उनका पैसा दइ दिए जौन कमाइ के लावा हुए। माफ कर दिया छोटकी, लेकिन हमार ऊ इरादा नहीं रहा, हम तो खाली बतावे आन रहे कि जौन है कि खाना नहीं खाएन, छोटकऊ से गुस्सा हैं, अब बिना बताए पूछे चले आए हैं, जाए के मनाए लिए। हमार ऊ इरादा नहीं रहा रे। अगर ऊ इरादा होता ऐसा कुछ तो हम पहिले ना बताए देई सासू अम्मा कि छोटकऊ आए रहे। का इरादा रहा, का नहीं रहा, हम सब जानित बड़की जिज्जी। हाँ, जतने तू भोली भाली हो ना देखे में, लेकिन भोली भाली हौ नहीं ना तुम। हाँ, चुप्पा मनई बड़ा खतरनाक होत है। देखी तो जा नहीं, पैसा कौड़ी दई ना दिए कहूँ। जतने हम सोचित कि हमारी देवरानी दोनों हमसे खुश रहें, कहूँ खफा ना रहें, कहूँ गुस्साए ना, हमार छोटी बहिन समान है, वतने हमसे कौनो न कौनो गलती होइन जात है। चाहे जतना हम जौन है कि फूंक फूंक चली। का करी, देखी तो जाए भला कहूँ अस ना हुए छोटकी लड़ाई कर दिए। खाइ ले अम्मा, खाना खाइ ले, गुस्सा थूकि दे अम्मा, गलती होइ गई अम्मा, अब तोहसे बिना पूछे हम ना उबे। खाइ ले अम्मा। ई गलती होइ गई? ई जान बूझ के गलती करे हो, गलती होइ नहीं गए हैं। का करी अम्मा, कलुआ के महतारी ऐसा ऐसा शर्त रखि दिहिसी, ऐसा ऐसा बातें कहे लाग कि हमका आवे का परा तुरंतै। ए अम्मा, गलती से मिस्टेक होइ गए, खाइ ले। ऐसा का शर्त रखि दिहिस कि तोहिका आवे के परा? हमहू तो पता चले, ई नानी हमारी का का कहती, हमारे बेटवन का पट्टी पढ़ावा करती है। बुढ़ंचा, अब हमरे मेहरिया मनसवन के बीच में जौन जौन बातें हुई है, तुमका हम बतउबै? तो कैसे हमरे पाछे पाछे आइ गए? अपनी महतारी से हम बात ना करी, चली जा चुप्पे, नहीं हम अबहीं लतियउबे तोहिका। देख लिया, महतारी के सामने कहबी तो बोला थी, बात निकरे लागी है, पट्टी पढ़ा दीन बुढ़ंचा त निंदिया मइहाँ। हमका बड़ा पछतावा छोटकी, का करी हम, हमरी वजह से तोय और छोटकौना के बीच मइहाँ दरार आइ गए। अम्मा खाइ ले, खाना खाइ ले अम्मा, जब तक तोय खइहे ना हमहू ना खाबै। देख नहीं लेती, काल्हि के बैठे हन, काल्हि के खाए हन संझा के हम, आ जौन है तोय ना खइहे खाना तो हमहू ना खाबै। भूख बहुत जोरन से लागे, लेकिन अम्मा खाइ ले खाना, तोय ना खइहे तो हम खाबै ना, चाहे हम चक्कर आइ जाए हमरे। हम कही तो कल्लू के बाप, तुम अपने थरिया खाना खाइ ले, बुढ़ंचा खाए चाहे सरगई जाए, हम बताए दइत है। इनका हम खाना लाए के बड़की जिज्जी दइ दीन, नहीं खाइन तो कऊ का करे? हम कही तो हियाँ चली जा, नहीं तोहिका हम अबहिन अच्छे से लतियाइ द्याब। अब हमार बेटवा तनिक कर्री धरिसि। मार के देखो आज कल्लू के बाप, त हम ना महाभारत कइ देइत। बुढ़ंचा के सामने तुम्हारी बड़ी बातें आवा करती है ना। छोटकी रहे दे, ना लड़ू। तुम का करे का बड़की जिज्जी, तुमहिन तो आगी लगाया है, हैं? आगी लगा के चली आई, अब यहाँ जाओ ना समझौता करावे। मान जाए अम्मा, खाइ ले खाना। खाइ ले अबे बेटवा, खाइ ले अबे। ई बताओ हमका, अरे पैसा कौड़ी लाए कि नहीं लाए कमाए के? चल चला आवा, कौनो बात नहीं, दो चार रोज घूम लिहा, फिर लौटी जाए। पैसा वैसा लाए मालिक से मांग के? हमारी अम्मा मान तब गई, ले अम्मा खाना खाइ ले, पैसा जतने लाइन तोरे हाथे में धरित हबै। कल्लू के बाप, हम बताए दइत है, अब की जौन कमाई लाए हमरे हाथे में धरी, एक्कौ कमाई बुढ़ंचा के दे कौनो जरूरत ही नहीं ना। हरदम हरदम इन्हीं का लगावत इनके बैंक अकाउंट में। प्रसाद खाए के मन है तोर? हम कही भाग जा हियाँ से। तोरे कहे हम चले तो आयन है, लेकिन तोर कहा ना चली हियाँ, ठीक है? हमार महतारी हियाँ भूखन पियासन मर रही है, हम हुआँ खाना खाई, इके हाथे में पैसा धरी, जौन हमार महतारी कही ऊ करबै हम। तोरे झांसे में आवे के हमका कौनो जरूरत नहीं ना। ए छोटकऊ, अब आए हैं तो शांति से रहा, दो चार रोज घुमाए दिए छोटकी कहिया, घूम लिए तुमहू। अब का लड़ाई में लड़ाई करत जात हो? सब तुम्हरे करतूत है बड़की जिज्जी, सब तुम्हरे करतूत है। न जातू न कहतू कि बुढ़ंचा खाना नहीं खाए रहे, न हमार कलुआ के बाप खाना छोड़ के अउतै। अब देखा पैसा दे दे बहिनी। का करे छोटकी, हमका माफ कर दे, हम नहीं जानित रहन कि जौन है कि ई सब हुए वाला है। पैसा वैसा जौन है कि तोय लेवार, हमका ई सब नहीं पता रही। देखा बुढ़िया कैसे मुस्कुराए रही बुढ़ंची कहिया। ई बहुत नकला भारत, इका खाली पैसा चाही पैसा। खाइ ले अम्मा, खाइ ले। नहीं बेटा, पैसा वैसा दे दे तो हम खाई। ले अम्मा, पूरे 20,000 हैं। ई काहे करत हरिया? पैसा तो हम दिए न देब कल्लू के बाप, हम बताए दीना है। हमहू कहिया कुछ चीज बत्ता चाही। का चाहे तोहिका बताई है? हमार महतारी हुआँ भूखन बैठी है, आय, तोहिका नौटंकी सूझी है? तुम्हार महतारी भूखन बैठी पैसन खातिन, खाना खातिन नहीं भूखन बैठी है। खाना खाए के होते तो ओका खा लेते, देख नहीं ले तुम्हारे सान के कैसे बहाई दिहिसी है। उका तो खाली पैसन का भूख, पैसा चबाई। नानी का दइ दिन का घुघुट्टा हो, कहीं अल्ला मतल्ला करे जाए। जैसे वही एक नानी हमरे बेटवा से पैसा ऐंठी लिहिन मंझिलौना से, लाए के फ्रिज ही धरी नहीं आए, वही तना यहू नानी कराई आई है। ई घर में ई का जानी का होई रहा, हमार न बेटवा एक कहा सुने दूनो, आ न तो पतवा है, अपने मनमानी करे लागी सब जने अब। हम कही तो पैसा दइ दे, नहीं अबहिन बतउबै। ई पैसा मइहाँ अम्मा कहा कहे, शुरू से हम अम्मा का दई थे पैसा। हमारी मनसा आई ब्याह शादी हमसे करे, हमार हक का नहीं ना? नहीं हमार एक का हक रहा, ब्याह शादी काहे करे रहे? हैं? मनसा बने खातिन खाली ब्याह शादी करे रहे, अउ काहे में हमार हक का नहीं ना? सब काहे में हमार हक का है, ठीक है? ब्याह शादी करेन है, कौनो ऐसन नहीं आयन है। अब की पैसा हमहिन लिया, अब हमका कूलर लिया खाई। देख लिया नानी कहिया, पंखा का तो हियाँ ठिकाना नहीं न अपने घर में, ई कूलर लिया है, बिजली के बिल अइया को भरी? हमार मनसा भरी, अउ को भरी? तुम्हार मनसा बाद में, हमार बेटवा पहिले आए, कमाए कमाए इनका नानी होने का कूलर फ्रिज लीन जाए ना, और का नहीं, माँ बेटा कमाए कमाए मरे, नानी हमारी ऐशबाजी करे। लइ जा खाना फाना, हमका नहीं खाए का, जब हमारे ई घर में कौनो चलते ही नहीं ना, कहू सुनते ही नहीं ना, का करबे खाना खाए के, हैं? जहाँ 5 साल जिए का, जहाँ आजे मरी जाए, छुट्टी मिले। ले अम्मा पैसा धर, इका हम कूटी अच्छे से काड़ी। खबरदार छोटकऊ, जहाँ हाथ लगाए छोटकी के तब। रहे दे भौजी, हमार मुंगरी छोड़, इका हम दई दई अच्छे से प्रसाद आजू। नहीं, हम ना छोड़बै। छोड़ रे बड़की पतोहिया, छोड़। इका प्रसाद दई दिए, तोहरा घुघुट्टा ही कहे, जौन हमरे बिना परमिशन का जौन बोलाई लीस हमरे बेटवा का यहाँ। नहीं सासू अम्मा, एक गलती कई दीना है, ई बताएं कि जौन है खाना पर से उठवाई दीना छोटकऊ का, हमारी गलती आ रही, लेकिन अब नहीं, मारे तो हम दियाब ना। भौजी छोड़ दिया, इका प्रसाद हम दई दई थोड़ा। नहीं भैया, हम छोड़बै ना, चाहे हमका ही में लटके के पारे। अरे भौजी, ई हमारे हाथे में यहाँ कैसे लटक गए बैट पकड़ी के? हमारे हाथ गरवाए लागा। ए भौजी, उतर जा, नहीं हम छोड़ दिया भाई, तो तुमहू गिरी परिहा बहिनी। गिर परबे तो गिर परबे, चाहे हमरे चोटे लागी जाए, लेकिन हम छोटकी के बचाए के रहबै। अरे बड़कई जीजी, गिर परिहा, उतरा। अच्छा, मान गए बड़कई जीजी तुमका, जतना तुम मनतू दंतू वतना हम नहीं समझी तुमका, लेकिन तुम हमारी बड़ी बहिन समान हो एकदम। देख ली हम, देख ली भैया बाबू बहिनी हो, अरे देवरानिन का बचावे खातिर अपने जान पर खेल गए हैं। आ मान लियो गिर जाए तो हड्डी पसली हमारी एक्के होई जाए तो। अरे भौजी उतरो जल्दी, अच्छा ई पर से, नहीं तो हमारा हाथ अब छूटे वाला है, बैट वैट सब गिरे वाला नीचे। लिया देवर बबुआ, हम छोड़ दीना। अरे मोरे मैया रे, आँख वाँख फोड़ डारिस कलुआ का बाप। अब आवा ना मजा, आवा ना ऊँट पहाड़ के नीचे। अरे मोरे मैया, अतना बचावा, लेकिन देखा छोटकउना के धोखा दइगा, जैसन हम उतरि आए, जैसन हम फटा से मार दिहिसी।